निरहुआ, हमें लागत है ना, यह आए वाटर पार्क। ले तो सामान देखते, हम कूद के नहाए आई। अरे भौजी, यस नाय होत है कि वाटर पार्क में आइ गयो, कूद के नहाए ला। एकरी ताईं तुहें सामान वामान जाए के जमा करावे के पड़ी लॉकर में, ओकरे बाद पर्ची मिले, रुपया जमा करबू तब नहाबू। ई कौनो तोहरे गाँव के ताल तलैया ना आए कि जा कूद के नहाए ला। का रुपया लागे? केतना रुपया लागे? अरे, 1000 खांड़ तो लगबे करे भौजी। पहिले हम 2 साल नहाए रहन, तबे 700 रुपया एक मनई के लाग रही, तो अब 1000 खांड़ तो जरूरे लागे। 1000 एक मनई के? ई का बात कहत ह तू? एसे अच्छा तो हम अपने गाँव के तलवे में नहाए लिहे भाई, वह बहुत अच्छा रहा। हियाँ नासे आए के फंस गए। का रे घुंघटाही, तै हुआँ नाई देखे कि रुपया लागत है? हुआँ हमें बताए होते तो हम हियाँ आवे का प्लानिंग न करित। जो हम हुआँ बताए दिहे होइत तो हियाँ अवतू तू काहे का? का रे घुंघटाही, तै देखे ना कि केतना पैसा लागे कि ना लागे? अरे जीजी, हम देखे तो रहन, लेकिन हुआँ पैसा नाहीं देखावत रहा, बस टिकट के देखावत रहा। निरहुआ का कहाँ से देखाई दिहिस पैसा? एके मतलब घुंघटाही के लगे आधी अधूरी जानकारी रही। भगवान, आए हियाँ फंसेन। अब कौनो वाटर पार्क वार्क नाहीं चले के है, चलो घर का सीधे। भौजी, इतनी दूर आए के लौट जाबू? अरे, थोड़ा सोच विचार करा। हाँ, हाँ, लौटिन जाए का चाही। इतना पैसा नाहीं है हमरे कि हम नहाए जाबे, समझा? ई का वाय बड़की अम्मा, इतनी दूर मारी पैदल दौड़ाई डारू वारी, फिर ट्रेन पकड़े चक्कर में प्लेटफार्म पर दौड़ायू। अब ट्रेनी में बैठ के दुनिया के भाषण दिहू, डांटियो, बोलू, 10 रुपया के चना ना खवायू। अब इतनी दूर आउबो भएन वाटर पार्क घूमे नहाए के चक्कर में, तो कहत या चलो घर का। दहिजरऊ, अतना रुपया दई के तू केवल नहाबे? एसे अच्छा है कि चला कौनो ताल तलैया में नहाए लेहा, समझा कि ना? अरे तो बड़की अम्मा, अतनी दूर दौड़ाए के बाद फिर लौटी के जाब तो ना अच्छा लागत है, नहीं तो। ई तो मामला गड़बड़ लागत है। हुआँ तो बहुत बहकत ही रही कि हम अपने देवर देवरानी का वाटर पार्क ले जात ही, और यहाँ आए के बाद ढील होइगा मामला। सोच विचार करो भौजी, चले खो चलो, ना चले खो तो चलो, ना चलो। हम बोरा लादे थका जात ही। क्या है, आप लोग बहुत देर से इधर उधर कर रहे हैं यहाँ। क्यों यहाँ खड़े हैं? या तो वाटर पार्क के अंदर आइए या तो बाहर जाइए। यहाँ खड़ा होना अलाउड नहीं है। एक्चुअली में सर, ऐसा है ना, हमार भौजी वाटर पार्क में नहाना चाहती हैं, तो आई हैं, लेकिन सुना है कि आपके वाटर पार्क में पैसा ज़्यादा लग रहा है, इसीलिए खड़े होके थोड़ा विचार विमर्श कर रही हैं। वो तो है ही है, चार्ज तो लगेगा ही। ऐसे बिना चार्ज के थोड़ी नहाने पाएंगी आपकी भौजी। ई तो दहिजरा बहुत घुड़किस, तनी हमहिन बात करी। अरे सिक्योरिटी सर, तनी हमारा बात सुने, कुछ ज्यादा चार्ज नहीं लगाए हैं आप लोग। कितना है आपके यहाँ का चार्ज? हाँ, तो हमारे यहाँ का चार्ज 1000 रुपये पर पर्सन है, यानी एक लोग अगर वाटर पार्क के अंदर 3 घंटे रहोगे तो आपको 3000 रुपया, 1000 रुपया देना पड़ेगा। आप तो चार लोग हो, तो 4000 रुपये पड़ेंगे 3 घंटे के। अब फैसला आप लोग कर लीजिए, नहीं तो आप यहाँ से हटिए। आना है तो आइए, नहीं तो जाइए। अरे, तो कुछ सही लगा लीजिए, इतना महंगा नहीं दे पाएंगे, लेकिन मन बहुत है नहाने का। अब यहाँ से लौट के जाएंगे तब भी बदनामी ही है। माता जी, ये कोई सब्जी मंडी नहीं है, ना ही कपड़े और गहने की दुकान है, जहां आप औरतें बार्गेनिंग कर लेती हैं, यानी छुड़ा लेती हैं पैसे को। यहाँ का रेट फिक्स होता है और उतने की ही स्लिप कटती है। एक तो ई हमरे जेठनिया का हियाँ जाए के लालच बढ़ा। हुआँ पूरे गाँव हफ्ता भर घूम घूम के कहि आइस, देवरान देवर और कल्लुआ का लेहे जाइत है हम वाटर पार्क में नहावे। अब का जाने रही कि नदी और ताला की कूद परा नहाए ले। अब वाटर पार्क में चार्ज तो लगबे करे। आ यहो दहिजरा, घुड़केन जात है ना तनी प्यार से बहलियावे फुसलावे, ई चली जाए हमार हथिया नंदन जेठान, नहवाए न हमरे सबका लागत है। अब का करी हम? अरे तो थोर मोर डिस्काउंट तो कराइन दियो, ऐसे के नहाई ले? ए भौजी, जवन करे को जल्दी फैसला करो, हमार गर्दन टूटी जात है। इतना तमाम सामान भरे है यह बरिया मा, और टराली बैग ऊपर से लिए ही, अब हमसे नाय खड़ा रह जात है। हाँ, आप लोग इतना झोला झगाना में भर के का लेके आए हो? इतना कौन वाटर पार्क के लिए चलता है सामान लेके? दहिजरू, तू हमें खाए का दे देबा पूरा दिन, कुली सामान वामान लेके आई तो। देखिए सर, आपके वाटर पार्क में हम पूरा दिन रहेंगे, तो खाना पीना भी तो खाएंगे। अब खाना बनाने का पूरा सामान हमने बोरी में रख रखा है, बाल्टी ले रखी है, इससे पानी लेंगे। और डोलची और एक ट्राली बैग, उसमें हमने पहनने के कपड़े वपड़े धर रखे हैं। और जो हमारे लड़के के सिर पर है बैग, उसमें हम रास्ते के खाने पीने का सामान लेकर आए हैं। ज़्यादा नहीं लेकर आई हूँ, थोड़ा ही सामान तो है। और वाटर पार्क में अगर किसी को डर लगा तो हम बाल्टी से पानी भर के किनारे बैठ के लोटे से नहा लेंगे। अरे माता जी, ऐसा हमारे वाटर पार्क में अलाउड नहीं है कि आप यहाँ चूल्हा चौका करेंगी, खाना बनाएंगी या बाल्टी से पानी से नहाएंगी। ये सब सामान आप अंदर लेके नहीं जा सकती हैं। अरे तो कौनो लाकअप वाकअप होए, वहीं जमा कराए दियो। जब बन जा, जब नहाए धोए हुए, तब आए के बहिरे कहूँ रोडे किनारे चूल्हा धइ के बनाए खाए लेबे। हाँ, हाँ, वो बात ठीक है। अब आप बताइए, एंट्री फीस जमा कर रही हैं या यहाँ से वापस जा रही हैं? हैं, मुद्दा के बात नाई करती, मटका नाई के। तो कुछ डिस्काउंट कराए देव साहब, तब तो नहाई ले। नहीं जाबे हियाँ से, सामान कौनो ताले वाले किनारे धइ के वहीं नहाए के चली जाबे। अच्छा, तो आप इतनी देर से बहस कर रही हैं, चलो आपका फीस माफ करा दूंगा मैं, और सबका देना पड़ेगा। हाँ, हाँ, ठीक है। तनिक एकाध लड़कवा या हमरे देवरनिये के माफ कराए दियो साहब, कुल हमहिन का पे करे के पड़े। अरे हम इन्हन का वचन दिहे रहन ना, यही लिए। देखिए माता जी, आपको उंगली पकड़ाई है तो आप हाथ पकड़ने की कोशिश मत करिए। आप चलिए, एक लोगों की फीस माफ करा देंगे, क्योंकि आप चार लोगों से आए हो और आपको जानकारी नहीं थी नेट से, आप बिना जानकारी के आए हो। और अब मेरे हाथ में कुछ नहीं है, चलिए। मनैवा तो ठीक मालूम पड़त है। आखिर हमार जेठनिया इतनी जिद्दी, एक जन के माफे कराए ले। जीजी चला नहा। हाँ, हाँ, पहिले तू चला, फिर हम नहाई। हम तो पहिले ना हलब, कहूँ इन्हन मेहरारू मर्द मिलके साजिश रचे हों, हम यही मा डूबे मरी। हम तो बिल्कुल ना हलब, पहिले यह घुंघटा ही हले, ओकरे बादे हम हलब। कुछ कहा तू बड़की जिज्जी? अरे चला नहा, देखा इतना मनई एमा नहाई रहा है, हमहू तो चला नहाई ले, 3 घंटा का समय दिहे है, फिर निकरे का परे। हाँ, हाँ, तो चल अगवा उतर तो, हमें आवत ना है कैसे उतरा जाए। एक काम किहू भौजी, जैसे नहाई वहाई डुबकी उबकी लगाई, त मुँह और नाक बंद किहे रहू, पानी अंदर न जाए पावे। काहे से पानी कौनो अच्छा नाई रहत है। दिन भर लोग यही में नहात है, तो हगबो मूतब यही में करत है। ई मर्द नहाए न दे आज लागत है। का हगबो मूतब यही में करत है? छी, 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 हम तो एमा ना नहाब, बिल्कुल ना नहाब, एकदम हलब नहीं करे अंदर। हम ये सबके गोहे मूते से नहाए आए ही। काहे दे बड़की जिज्जी इनके, एमा कोई लैटरिन बाथरूम थोड़ी करे, लैटरिन बाथरूम अलग बना है। देखो भौजी, हियाँ जतने मनई हले हैं, अक्कौ निकरत हैं। अब पानी में लगातार हले रहो तो बाथरूम और टट्टी लगबे करे। अब ओकरी ताईं कोई हग्गे ना जात है, यही में कुल मिला हग्गत हैं। छी, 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 हम ना नहाबे। जा, घुंघटाही ते नहाई ले, हम ना नहाब, जाओ तू दुइ परानी नहाओ। कलुआ कहाँ गा? वहू के नहवा लियो। हम सब वह घर के ही जे गंगा जैसी पवित्र नदी मा स्नान करत है, हम यहमा नहाबे? ऐसे नीक तो हमरे गउँवा का तलवा है, जौने में भैंसिया कुकुरिया कुल नहात ही। ई आदमी तब बिल्कुलै निकम्मा निकरा। बात यह सही है भौजी, ओकरे अलावा तोहार जवन मन कहे तवन करो। चलो नहाए क होय नहाओ, नाहीं घर का चलो। हाँ, घरेन का चलो, जवन खर्चा लिखा रहा किस्मत मा उ होइगा, कौनो बात ही नाहीं ना। हम 3000 रुपया संतोष कइ लेब, लेकिन यह मुत्ती वाले पानी में ना नहावे। अच्छा बड़की जिज्जी, एक काम करो, एकरे पिछवा दूसर वाटर पार्क है, जौने में कोई नाहीं नहात है। ई थोड़ा नगीच परत है, एहमा सबे नहात है। एह लिए आओ चली हमहू तुहू, वही में अकेले नहाए लीन जाए। एहमा थोड़ा ज्यादा मजा आवत है, वहमा कमै आवत है। आओ चली वही में नहाए ली। अब तो हमें पक्का विश्वास होइ गा है, हमार देवरनिया साजिश रच के लाए बा हमका, बिना मारे न ले चले। चली देखी, ओहमा ज्यादा गहराई वहराई न देखाए तो नहाए लेवे। ए जाने केतना मजा आवत है। तोहार भौजी काहे अब नाय नीचे उतर के आवत ही, अब एहमा तो केहू नाय नहात है। आओ भौजी आओ, उतरि आओ। नाय नाय, एहमा तो हम बिल्कुल ना उतरबे। इन्हन दोनों का तैरे आवत है, और हमें हियाँ साजिश रच के लाए हियाँ दबाए के मारे। ओहरी पब्लिक रही, तो एस बताए दिहे कि हुआँ गुहमूत ज्यादा है, एहरी केहू नाय बा। हियाँ तो हमें कोई बचवई वाला ना, हम ना उतरब, यही ना। ना ना, हम ना आउबे, तू दोनों जने नहाओ तरो, हमें तरे के जरूरत ही नाय है, हम यही पर बैठी देख लेबे, वह बहुत है। का जिज्जी, मजाक करत हू? अरे आवा, गिरबू ना। गिरबे ना, ई ना कहो, ई कहि देव कि उठि ना पाउबे। हाँ, दोनों जने दबाई देबे वही में, हम रहि जाबे। आओ न भौजी, सारा मजा किरकिरा कइ देहे यहाँ। काव ऐसे करत करत 3 घंटा बीत जाए, पतउ न लागे। पंचे तुहें बताइ देई, इन्हन दोनों पक्की बात या कौनो न कौनो साजिश रच के आए हैं। यही खातिर आपन लड़िकउ हियाँ नाय राखे हैं, ताकि केहू बतावे वाला ना हुए कि बड़की जिज्जी कैसे मरी। हैं, नहीं तो इन्हन के बात में हम आवे वाली नाय है। हम दुनिया के चराई, हम्मे चरावे चली है घुंघटाही। हम ना उतरब वाटर पार्क में। अब का सोचत हू बड़की जिज्जी, आओ, ई वाला तो साफ सुथरा है ना, एहमा तो नाय है केहू छूत अछूत के, आवा। हाँ नेउआ, तुहें बहुत अच्छे से जानी थी, बड़की जिज्जी के देखे केतना जुड़ात हो, वो तो रुपया खर्च करती ही, तब बड़की जिज्जी कहती है, नहीं सोझे मुँहे बोलबो नाहीं करती रहू। अब हम उतरब न पंचे, नहीं तोहरे सब बड़की जिज्जी का देखे के न पउबे फिर। ए जी, हमका लागत है ना जिज्जी पैपा पर से उतरे में डेरात ही, तो एक ओरिया से तू पकड़ा, एक ओरिया से हम। हाँ हाँ, हमहू के है लागत। आओ भौजी, हम उतारी तुहें। दूर हट, दूर। हाँ, दूर हट, हमें सब बात पता है। हम ना, हाँ, बिल्कुल ना, बिल्कुल हमें हाथ ना लगाए। हम ना नहावे, हम ये वाटर पार्क में ना नहावे। हम ऐसे अच्छा गाँव के ताले में नहाए लेब, वो ठीक है। एतना डेरात बड़की जिज्जी, आओ तोका हम गोदी में लइके उतार दी। हाँ, जब तोहरे खिलफा सजी से होए, तू डेराबू। पंचे हम तो चलेन, नहाए दे इनका मर्द मेहरारू का। देखत ह भैया लोग, हमरे बड़की जिज्जी 3000 रुपया खर्च किही, अब पानी में न नहाई। आग लागे असत वाटर पार्क के, काव आए रही है। डेराई गई बड़की भौजी। चलें, आप सब बतइहें वाटर पार्क के सफर कैसा रहा हमार सबके। वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक, कमेंट, शेयर करिहें।